ला मालिक। यार, एकदम चूती नौकर है का? का भा मालिक? प्लेटों का जूतो लाया। तू ही तो तहनो कह रहा कि कौनो भी सामान लावा करो तो प्लेट में लावा करा। या देखा, दुआरो हमेशा गंधात ही रहत है। चलिए बहार दिए, भाई ना बहारब तो मालिक हमरे हमें इस गरमेंगे। ये बहारी दुआर बा भाई। हाँ, अब बहार दिन बाटी, दुआर एकदम चकाचक लागत बा। अब मालिक आएंगे, देखिए दुआर तो एकदम खुश हो जाएंगे, और खुश होए के बाद हमें का बोतल दे दिए चढ़ावे खातिर। चला, हम साफ होइ गए बा, जाए कुर्सी लाग धर दिए हुए तो मालिक और खुश हो गए, तो हमें का बोतल और एक्स्ट्रा दे दिए, तो दुई बोतल होइ गई चढ़ावे खातिर। डाले कुर्सी लेता ही। आए कुर्सी रख दे बाटी, अब मालिक आइए बैठिए। मालिक के तो दुआरो साफ कर दिन बाटी, अब जाई घर के तिजोरियो साफ कर दी मालिक वाला। कि हमार नौकरो आज हमरे मन के काम करे बा। कितना मस्त दुआर साफ साफ देखात बा, पर ई दुआरो साफ के गा कहाँ? रमपतवा कहाँ बाटे? रमपतवा? वही बिनु हम शीशी ला रहे, पता ना कहाँ चला गया। तबले बैठ जाई। आज उनका हम सरप्राइज देब। 750 वाली ब्रांड दारू है ई। एक बार फिर से बुलाई, कहाँ गा? रमपतवा? कहाँ गई? सुनात ना के बहरे के। पता ना कहाँ चला गया। हाँ मालिक, हाँ बताओ मालिक। यार, एस गिरत परत है, मुँह तोड़ लेबे। अच्छा ही बता, दुआरो साफ के गा कहाँ रहे? मालिक, हम सोचे दुआरो साफ करे के बाद आपके तिजोरियो साफ कर दी। एक बात बताई, तिजोरी हमरे अलावा केहू हाथ ना लगाए। सिर्फ दुआर साफ करते हैं, घर साफ करते हैं, तिजोरी जिन साफ करे। ओकर सिर्फ हम साफ करी थी, हम खोली थी। ठीक है मालिक, सोचे जैसे दुआरो साफ कर चमकत, वैसे तिजोरियो साफ करे खूब चमकई लागे। लेकिन आज बाद जिन छुए ओका। ठीक है मालिक, ना छुए। बताओ मालिक, किस बुलावत रहे हमें? यार रामपत। हाँ मालिक, बताओ है। यार तू हमरे मन के काम करे, तोका तो हम 750 वाली शीशी ले आए ही। शीशी? हाँ। कहाँ पर, जल्दी से दें। ये अब एक जाए बस कोठी के पीछे जल्दी से पी ले है, और केहू देखे नहीं है। ठीक है, ठीक है, हमारे जाते ही। जा आराम से पी के आए, जाए समय जिन ले है। ठीक है, जाते ही हमारे। हुआँ गिरे परे जिन। नहीं ना गिरे, आवत है पिए के बाद। जा आराम जा, जल्दी जना के देख ले, उ जौन खाली ओका हम चढ़ाए। हमार नौकरो हमका थोड़ा झक्की टाइप लागत है, चूतिए जैसे। वो केहू देखात तो नहीं ने? देख ली यार, पहले केहू देखाए ना है, दारू चढ़ावे। नहीं केहू देखात तो नहीं ने? हमरे मालिक बहुत अच्छा बाटन, जो हमें दारू देते हैं। चढ़त बरे बहुत तेज हमरे। चली मालिक के लगे। ये आधा घंटा हो गया, कहाँ रह गई? एक बोतल इतना देर पी गया था, वो गिर नहीं पड़ा वहीं। चला 5-6 मिनट और देख लेते, अगर ना आए तब जाब हम खुदे। मालिक। हाँ। भगवान तहे उम्र छोटी करें। यार, तो हम शीशी देते, हमार उम्र छोटी मनावत है। अरे, अरे, वे बड़ी करें, बड़ी करें। बताओ मालिक, का करे के बा? का करे के बतावत है, थोड़ा नशा कम करे रहा। जा हमका ता एक गिलास पानी ले आवा, पियास लाग बा। ठीक है, 1 मिनट रुका, 2 मिनट में आवत है। ए, दारू पिए के बाद नया स्टाइल का है, रुको 2 मिनट में आवत है। एकदम चूती नौकर है क्या ये? दारू पी के और बौखला गया है। चलो, मुड़ो मार चला गया, मतलब गोड़ो मार चला गया। ला मालिक। यार नौकर है, कम से कम पन्नियो ढंग से लावा करा। का भा मालिक? का बा? प्लेट में ना ले सकते हैं? कान खोल के सुन ले, आज के बाद कौनो भी सामान मंगाई, ओका प्लेट में लावा करा। जा पहले गुड़ प्लेट में लावा, तब पानी पियब हम। ठीक है मालिक, ठीक है। हाँ, जा। गुड़ प्लेट में लइया अगुआ। हाँ। ला मालिक। हाँ, अब निक लागत बा। ऐसे पानी लावा कर, कौनो भी सामान मंगाई। ठीक है मालिक। एक काम करा। हाँ मालिक। जा घर में से हमार जूता लेता आवा, हमका जाए के बा लम्भुआ। ठीक है मालिक, जा। हाँ। जा अब्बे लावे। जा अब्बे जा। न्यू गया, त्यों आया। नया मॉडल स्टाइल कौन सा अंग्रेजी है भाई ये? यूं गया, त्यों आया। जल्दी से आया। ला मालिक। यार, एकदम चूती नौकर है का? का भा मालिक? प्लेटों का जूतो लाया। तू हिन तो तहनो कह रहा कि कौनो भी सामान लावा करो तो प्लेट में लावा करा। आज तू लेता है, आज के बाद कौनो भी सामान प्लेट में जिन लाया, बता देते हैं। ठीक है मालिक, ठीक है। ला पहनी। मालिक। हाँ। लम्हुआ जाते हैं? हाँ, हाँ, लम्हुआ। तो लम्हुआ जाए तो हम एक ही शीशी और लेता है। तू जा पे घरे काम करा, हमका जाए दे लम्हुआ, बता देते ही। तोरा कुछ ज्यादा चढ़ गया बा, हमका लागत बा। एक पिया ही हाल बा, एक और पिया दे, तो हम लूट लेबे तू। जाते ही मालिक। ए रुक, मार तो चश्मा लग भागत है, हाँ? चूतिया नौकर, चश्मा लग भागा जाते हैं। अब जानते हैं, संझक जाते हैं भाई, आँखी में गर्दा पड़ गया, मच्छर पड़ गया है। हमको लागत बा इनका सस्पेंड करे के पड़े ड्यूटी से। जल्दी से मऊ पहनी, निकली लम्भुआ, वैसे हमका लेट होत बा, इनका चक्कर में हम आपस समय के खराब करी। जल्दी से पहनी, चलिए माऊ।